बतावा, दुइ दुइ पतोहू के रहते चली वहू पछोरी, चाउर बीनी, खाना बनाई, इहे कुल बदा बा जिंदगी में। सोचन बेटवन के गौन बियाह कई दी, पतोहे आई जइहें, सुख मिले। आ गौन बियाह कई दिहन, पतोहे हरदम नैहरन बैठी रहत ही। ए माई, हम जात हई ड्यूटी और गेहूं काटे के टाइम मजूर लगाए दे हई, तनी एक आध दाई जाई घूम के देखि आयु, काटत है सही से कि ना। अब भैया हम घर देखी कि खेत देखी, काव काव देखी? जाते ना दुल्हनिया के लियाए आवा। आई जातिन, कम से कम घर में रहतिन, दुइ रोटी बनाई के दियतिन, तब हम अपन खेतवा जाके देखा करी मजूरवा काव करता है काव नहीं। सही कहत है माई, जबले खेते में मनई रहे ना तब तक मजूरवा सही से काम वाम नहीं करती। हाँ भैया, आज रह जा ड्यूटी जाए का, आज जाके दुल्हनिया के लियाए आवा। अच्छा ठीक बा माई, जात है फिर लियाए आऊ। चला, आज हमार छोटकी पतोहिया आई जाए, खाना वाना बनावे से छुट्टी पाई जा। खाए वाए लिहन दुई कवर, चली तिनची आराम कइली। अबे 3 बजे जाब गोहूँ काटे। अरे राम हो, इसे इतनी टहल होई गए बा कि सांस लिए फुर्सत ही नाई ना। चला अब कुल काटिन डाए ही, एक बीघा और बा, उहो हाली हाली कटी जाए, ओकरे बाद दवाई ली, छुट्टी मिले। जय राम साले साहब। अरे जीजा, आवा आवा, बैठा बैठा। कैसे हो, दुपहरिया मनावत है या का? अरे हाँ जीजा, गा रहन सबेरवा गोहूँ काटे 4 बजे, और आयन खाना पीना खाएन, तिनची थका लाग गई, हम कहन आराम कइली। चला ठीक बा भैया, ऐसे ही है, कटाई मातिन बाटे सबके घरे। और कहाँ है तोहर दीदी? कह दिया तैयार हो जाए, है या नहीं? अरे जीजा, तुहू यही कटिया मुधरी आए पर्या। दुई चार छह दिन रुक गए होते, हमरो कटी उठत दाएं उठत तब लइके जाते। अरे 6 महीने से यहीं तब हैं, अब हमरे घरे टहलबे कि हरदम यहीं रही हैं। बतिया तो सही कहत है जीजा। चला फिर ठीक बा, कह दिया था तैयार हो जाए। कहाँ गए हमार मेहररुआ, देखा दी नाई ना। देख ली तो एक दाएं तो करेजवा जुड़ाई जात। लिया जीजा पानी वानी पिया, दीदी से बताए थे है, वे तैयार होती हैं। अच्छा अच्छा, लावा फिर पी ली, और कह दिया तिनची जल्दी की है ना है। अरे जीजा, इतना दिन के बाद आए है, बैठा आराम से पानी वानी पिया, खाना पीना खा लिया, तब लइके जाया। अरे नहीं साले साहब, खाना पीना हम खाए के आए है, कह दिया जल्दी तैयार हो जाए, हमें ड्यूटी जाए बा। कहियो छुट्टी के दिन आउब तोहरे दीदी के लइके, तब रात भर रुकब, तब बनाया बढ़िया जवन मन कहे तब खाब। अच्छा तब ठीक बा जीजा, जात है कह दिया दीदी से जल्दी तैयार हो जाई है। एक्को दाएं बहरवा ना निकरत बा कि एक दाएं झलकिए दिखाई जाए। झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा, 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 एक बार आजा, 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 आजा। का बताई भैया, इतनी नीक मेहरारू पाए गवा है कि ओका देखे बिना चैन ही नाई रहत। निकरती नाई ना जल्दी कि देखी। हेलो। हाँ डार्लिंग, और बताओ, हाल चाल बढ़िया बा? हाँ, हाल चाल तो बढ़िया बा। हम ई कहत हई ना कि हमरे अनवारा आए हैं और हम जात हई अपने घरे। अरे डार्लिंग, तू चली जात हऊ, कैसे हम रहब? अब का करी, शादी बियाह भवा तो जाइन का परे ना। अच्छा सुना, हम जात हई और फोन ना किहा, जब हम मिस कॉल करब तबे फोन किहा। अरे डार्लिंग, का बताई, तोहरे बिना मन ना लागे। अच्छा, ई बताओ, कितना दिन में लौटबू फिर? अब जात हई तो 10-15 दिन तो रहबे करब। चला ठीक बा डार्लिंग, दुख तो बहुत हुआ बा, लेकिन अब का करी, कुछ कही ना सकित। चला ठीक बा, परेशान ना हुआ, और हम फोन करब। ठीक बा, फिर जा फोन किहियो। हाँ हाँ, हम फोन करब, आ तू अपने से फोन ना किहा। चला फोन कइके बताए दिहन, अब जीव निधरक होइगा, अब जाई। चला, तैयार होइ गए। अरे मालकिन, तू तो बड़ी जल्दी तैयार होइ गई। बहुत ज्यादा दांत ना निकारा। अबही 6 महीना नाई भवा आए, पहुँच गए याने तुरंत। हमार भैया अकेला यहाँ गोहूँ वोहूँ कटत बाटे, 10-15 दिन रुक गए होते तबे आए होते। अरे तो का करी मालकिन, अम्मा मनही हमका पठाइन ही, ना हम ना आवत रहे। चला कौनो बात ही नाने, इतना बहुत संभारियो नैहर, अब अपनो घर द्वार देखबू कि यहीं रहबू? कटाए दमाई लइहें तोहार भैया मजूर वजूर लगवाई के। जा दीदी, तै चिंता ना करू, हम कटाए दमाई लियब गोहूँ, कितना हइये बाय। और या डलुइया में घिया जवन धरे रहू, इहो लेहे जा। हम ज्यादा घिउ खाई तो हइये ना, जीजा का अपन रोटी वोटी में लगाई के, दाली वाली में डाई के एक दुई चिम्मच दई दिया करी। इनका टकलहू देखे वैसे हमारे यहाँ की फूटत है, घिउ ना इनका जहर खवाई दी। अच्छा मालकिन, अब चला, हमका लेट हुआ था बाटे, जाग बा ड्यूटी। ले चला भैया, बेगिया धरा गाड़िया पे जाई। निकरा चली, तुमका घरा ले छोड़ आई, तब हम वही लागी ड्यूटिया जाई। का रे मालकिनिया, गाड़िया में बैठते तही तो बदल गए। तोरे नैहरवा में देखेन है, तिनची मोटी मोटी देखाती रहे। वही गाड़िया में से उतरे तो हमका एकदम पातर देखाई लागे। अच्छा, अब जल्दी चला, अब फालतू बकवास ना करा। ये घाम में झुरवाई डारा तहा जवन। अरे मालकिन, चिंता ना करा, बस खाली यही रहिए भर में तोहरे घाम लागत बा। बाकी घर दुआर हमार यस बा ना कि तोहरे कहूँ घाम लागे के ना आई ना। दिन भर छाहे छाहे में रहियो, अब बढ़िया महंगी महंगी क्रीम लाए के दे दिया, लगायो, लगाए लगाए और चिक्कन होई जाबू। टेंशन काहे लेहे हयू? अच्छा, अब चलबा कि यहीं खड़ा होइके हमका झुरवाउबा? अरे आवा मालकिन, चला, एक तो घरहिन पहुँच गई। का जानी का देख के हमार दादा ऐसे बियाह कइ दिहिन टकलहवा से। ओका टकलहवा के देख ली तो हमार देहिया बरी जात है। का करी, हमार बॉयफ्रेंडवा कमाबे नाय करत अबहीं। अगर हमार बॉयफ्रेंडवा कमात धमात होत ना, त वही साथे चली जाइत, एकरे साथे हम अउबे ना करित। लेकिन ई टकलहवा बहुत रुपया कमात है, कुछ रुपया ऐसे खैंची, तब वही लागे एका छोड़ी। अरे आवा मालकिन, कहाँ रहि गई? अरे, हमार पतोहिया तब आई गए। ले माई, तुअर पतोह आनि लायन, अब संभारू। गोड़ धरी अम्मा। खुश रहा दुलहिन, जिया नीके रहा। अच्छा ठीक बा माई, सामान इनका धई दिया था घर मा, अब जात हई ड्यूटी, संझा के लौटब। ठीक बा भैया, अब तू जा, पतोहिया तो आइन गए, अब कौन दिक्कत बा। जा दुलहिन, भुखानी हुआ कुछ खाए पी लिया, बनाई धरे है, हम जात है खेते। ठीक बा अम्मा। जा एक बोतल पानी ले ली फ्रिजिया मा से, बड़ा घाम होत बाटे, बड़ी जोर पियासी लाग जात है बहरवा निकरे पर। हाँ हाँ अम्मा, पानी खूब पिया करा, गर्मी बहुत ज्यादा है ये बाटे। मैं ससुराल नहीं जाऊंगी, डोली रख दो कहारो। मैं ससुरारी नहीं जाऊंगी, डोली रख दो कहारो। पहिली पठौनी ससुर मोरे आवे, ससुर मोरे आवे, ससुर मोरे आवे। हो उस बुढ़े के साथ नहीं जाऊंगी, डोली रख दा कहारो। हो उस बुढ़े के साथ नहीं जाऊंगी, डोली रख दो कहारो। भवानी परे जाए बहनी डोली न कहार, चाहे केहू आने जाए, चाहे ना आने जाए, हम अपने चली आवत हई। हाँ बहनी, पता लाग कि हमार देवरनिया नैहरे से आइ गए बा, वही मारा हमहू चली आवत हई। 6 महीना पहिले बहनी चली गई रही नैहरे, वही मारा हमहू चली गए। हम कहन अकेले रहब तो हमहिन का कुल करे के परे, हम कहन हमहू निकल ली। लेकिन आज पता लाग बा हमार देवरनिया आई गई बा। चलत हई बहनी, अब बढ़िया हमार देवरनिया नीक नीक बनाए, हम बैठे बैठे मजे से खाब। ये तो हुआ था बहनी ससुरारी में बड़ा रहे का फायदा। ये बहनी आई गए अपने घरे, घरा वरा बड़ा साफ देखात बा। देवरनिया हमरे जान आए के धोए धाई दाई स्कूल। अरे हे हे, कहाँ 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 चली है? अरे अम्मा, पाए लागी। मटका चली है हमसे पाए लगी करे। 6 महीने से छोड़ के भाग गई रही, अकेला बनावत खाती रहे, अब अबहीं काहे हो पाए लगी करे? चली जायो। तब तो बड़े ताम चली गई रही नैहरे, गुजारा ना भवा, लौट के फिर चली आयो। अरे अम्मा, हमार घर हुए तो हम आई ना, अबले नाई घर रहा मटका, केसे पूछ के गई हूँ? तब तो अपने मन के कूदत चली गई हूँ। अरे नाही अम्मा, कूदत नाई गयन है, हमरे माई तबीयत खराबी रही बहुत जोर, तब गई रहन। अरे मटका, जितना तोहरे छछन दावत है ना, कुल हम जानी थी। टहल करे के मारा भाग के गई हूँ, और कहती है माई बीमार रही। चली जाए मटका। अरे नाही अम्मा, ऐसा ना कहा, हम तोहार बड़की पतोह हुई। पतोह ना, फतोह हुआ। हट जाए, चली जाए हमरे लग से, बस बताए दिया थी। जाए बहिनी अपने कोठरी में दन्न से हली जाए, कुछ देर बुढ़िया भड़के तब के अपने शांत हो जाए। बहुत चालाकी है मटका। बिना रुपया वाला दुल्हा अच्छा नहीं लगता, कुछ रुपया तो चाहिए शॉपिंग के लिए, ओ कुछ रुपया तो चाहिए मेकअप के लिए, कि बिना मेकअप के चेहरा अच्छा नहीं लगता, ओ बिना रुपया वाला दुल्हा अच्छा नहीं लगता। अरे मोरी माई हो, घर दुआर एकदम जैसे गंधाउर भई गवा रहा। सबेरे से जुटी है, अबहीं के जाए के साफ कई पाए। अब साफ सफाई कई लिहन, तिनची जाई हाथ मुंह धोए आई। घर दुआर साफ कई लिहन, साफ करत करत एकदम थका लाग गइल, आवा तिनची आराम कई ली। छोटकी, ए छोटकी, छोटकी तो बोलता ही ना आई ना। का रे छोटकी, नैहरवा जाता भरमा बदली गए का? कब से गोहरावत है, बोलती नहीं है। अरे जीजी, तू कब आई हो? अरे बहिनी, अबहीं है अउतिन है, सुने न सबेरवा ना कि तू आए है, तब हमहू चली आयन। चला बहिनी, अब तो गोहूँ वहूँ काट दाए उठाई बाटे, बढ़िया सरसों वरसों पीट के धइन उठी बा। अब नीक नीक छानी पकौड़ी अकौड़ी हम बैठे बैठे खाब। हाँ हाँ, काहे नाई जीजी, वहमा तो तेज है ये है। अरे बहिनी, ऐसे काहे कहती है हो? का हमही खाई थी जब छाना थू तब? तुहू तो खात ही। अरे जीजी, उ तो है ये बा, का हमही तुही ना खाई, कुल घरे खात ही। हाँ, वो है तो। अरे छोटकी, देख तोर फोन आवत बा। अरे मोरी माई हो, ये तो हमरे बॉयफ्रेंडवा का फोनवा होए। अब का करी? चला थई काट दिया, ना हमार बड़की जीजी जानी चाहिए। केकर फोन रहा, काहे काट दिहु बहिनी, बतलाए लेहे होती। अरे नाई जीजी, केहू खास नाई रहा, हमार सहेली रही एक जनी। हाँ, अच्छा, अच्छा। अरे बहिनी, फिर आवे लाग तोहार फोनवा, उठाई लिया। आहि रे मोरी मैया, फिर उहे दहिजरा क पूत होए, अब कैसे बतलावे करी? चल थई काट ही दिया। काहे हरदम हरदम काट दिया तिहा बहिनी, बतलाई लिया, कौनो जरूरी काम होए त इतना फोन करत बाटी। अरे नाई जीजी, वो ऐसे ना से फोन करा करत है। वाह, देखा बहिनी, फिर ही आएगा। काहे ना बतलाए लिया तू उठाई के? आहि रे मोरी माई, फिर वही बॉयफ्रेंडवा के होए। हैया काटा लागत बा, हमका पकड़ाई दे। हाँ, बोला, भले हयू? अरे, कैसे भले रहब? छोड़ के चली गई हियाँ, एको मिनट हमरे चैन ना आई ना। अरे मोरी माई हो, हमार देवरनिया कहत रही हमरे सहेली का फोन होए, त काहे का आड़े में ले जाए के बतलाती बा? जल्दी दौड़ के जाई देखी त, कहूँ कौनो गड़बड़ घोटाला त नाई ना। आई हाँ बहिनी, आजकल केहू के विश्वास करे लायक बाई नाई, सही कहत हई। अरे बहिनी, देखाती नाई ना कहाँ चली गए। हाली हाली जाई देखी कहाँ गए। अरे मोरी मैया हो, यहाँ बैठी बा। हेलो, तुमसे कहे रहन है कि फोन ना किहा, लेकिन तू माने ना। कहे रहन मिस कॉल करब तबे फोन किहा। अच्छा, लेकिन ई बतावा, तुहू तो हमरे बिना एको दिन नाई रह पावती रही, कैसे तू हुआँ हयू? एकदम हम मारे फोने फोन, फोने फोन कइके परेशान कइ देहे यहाँ। अरे का करी डार्लिंग, कैसे अपने दिल का मनाई? अरे कोशिश करा, संभारा अपने आप का, 10-15 दिन में हम चली आउब। अरे डार्लिंग, जब से तू चली गई हो तब से हम एकदम पागल होइ गए हैं, हमें कुछ नीक नाई लागत, हम काव करबे करी? अरे अपने आप का समझावा, ज्यादा दिन ना रहब हम हियाँ, बस 10 से 15 दिन में चली आउब। अरे कुछ पैसा वैसा जुहाई ली तबे तब आई, नहीं काव तुमका दियब। अच्छा ठीक बा, पैसा का व्यवस्था कर ली ते अभी। ठीक बा, अच्छा ठीक बा, रह लिया 10-15 दिन तब लागे आई। काहे से भाई हमका फीसियो जमा करे के बा यही महीने वाली। चला ठीक बा, धरा ना, हमरे घर में केहू देख ले ना त बवाल होइ जाए। बतावा केतना मोहात है बेचारा हमका। एक ठो ई बा टकलहवा, मूड़े के सारा बार झरि गवा बाटे, न तनको नीक लागे न कुछु। एका देख ली त हमार देह बरी जात है। देखा हमार बॉयफ्रेंडवा केतना हैंडसम बाय। अरे मोरी माई रे माई, ई दशा देखा। अरे ई तो जैसे कौनो लवंडा से बतलाती रही। चला था यही लागे बूढ़ा से बताओ। अम्मा, ए अम्मा। का वा मोटका? का वा चिल्लाती है कब्बे से? हे अम्मा, एक ठो बात बताई तुमसे, बड़ी गड़बड़ बात बाय। अरे मोटका, कहियो तू नीक बात कहीं किहिहू कि आजे करबू? केस बात या? ए अम्मा, तू तो हमरे बतिया सीरियसली लेबे नाय करतू। जानत यहाँ तोहार छोटकी पतोहिया कौनो लवंडा से बतलाती रही। तू ना मोटका, बस खाली बैठे बैठे इहे फालतू के दिमाग लगावत ही रहत हू। तू तो हमरे छोटकी पतोहिया से वैसे जरत हू, उल्टा सीधा इल्जाम लगौबे करबू। बतावा, एतनी नीक हमार छोटकी पतोह, आ ये मोटका चली है हमरे पतोह पे इल्जाम लगावे। आही रे मोरी मैया, जा बूढ़ा, पतोहिया हमहू होए, पतोहिया उहो होए, लेकिन का जानी कवन घूंटी तुमका उपियाए देहे बा कि बस खाली वही वाली तुहे देखात है। हम केतना सही बात कही, हमरे बात के विश्वास नाय करती। हमरे बतिया के विश्वास नाय ना तुमका, खुदे अपने पतोहिया के बुलाए के पूछ लिया। अबहीं इहे दिनों बैठ के बतलाती रही, अबहीं की है जाती बिया। छोटकी, ए छोटकी। का हुआ है अम्मा? का रे छोटकी, ई बताओ, केसे ते बतलात रहे जिनवा बैठ के? अरे अम्मा, उ तो हमार भैया फोन किहे रहे हैं। सुनियो मोटका, सुनियो, झूठा ही कलंक हमरे पतोह पे लगायो ना आज के बाद, ना फिर भलमनसी बिगाड़िन दिया, बेका जान लिहो। ओही रे मोरी मैया, का रे छोटकी, तो बहिना फोनवा आवत रहा तो हमसे कहत रही हमार सहेली हुए, अब बूढ़ा पूछती है तो कहती है हमार भैया रहे। मोटका पहिले आपन सहूर देखा, तब हमरे पतोहिया में कमी निखारियो। अब दोबारा का ये काम किहू ना, तो फिर तहार भद्दरा उतार लिया, बेटा जान लिहू। बतावा, इतनी नीक हमार पतोह, ये मोटका चली है हमरे पतोह पे इल्जाम लगावे। अरे, इहे कुल कइके आए हैं नैहरवा में ना, तो का जाने? ए छोटका, फोनवा में हम सुनेन है, डार्लिंग, डार्लिंग कहत रहा लौंडवा। तोहार भैया तो ना तुमका डार्लिंग कही है, ना तोहार सहेलिन कही है। ए जीजी, जेठानी हुआ तो जेठानी खान रहा करा, अपनी औकात से बाहर ना हुआ करा, समझू कि नाय? हमरे बारे में ज्यादा इंक्वायरी करे के कोशिश तो करियो ना, एकदम बताई दिया था। आए हैं बड़की सीआईडी बने। देखत यह बहिनी, हम तो चूतिया बन गए इनके सबके आगे। खैर, कौनो बात नहीं ना, ना विश्वास करा बूढ़ा हमरे बतिया का। एक दिन ना खोपड़ी पे हाथ धई के रोई, तो कहीं मोटकी काव कहती रही। मोटकौ नाही त इनका बनाए बनाए पकौड़ी फुलौरी खवौबो करी थी, ऊपर से चलिए हमार इंक्वायरी करे। हमार जेठनिया तुम्हारी मूड खराब कर दी हमार। अरे मोरी मैया, इहा भैया काटा बौराई गा बाबा, फिर फोन कइ दिहिन। कोहो, जब तुमसे कहि दिहन कि जबले हम मिस कॉल ना मारब तबले फोन ना किहा, तब काहे बार बार फोनवा करत हया? ससुररिया में हमका पिटुअउबे हया का? अरे डार्लिंग, एक बात कहा के भुलाइन गा रहे। कवन बात भुलाइ गए रहे, बतावा जल्दी। अरे डार्लिंग, कोचिंग के फीस भरे के रहा 5000, तो 5000 के व्यवस्था कइ देतू हमरी ताईं। अरे अबहीं दसौ दिन नाई भवा, 10,000 तुहका भेजन, फिर 5,000 के व्यवस्था कइ दी। अरे त का करी डार्लिंग, जनते हो तोहरेन भरोसा हम पढ़ाई करत हई, इतना महंग महंग कोचिंग लगवाए हई तो लागे न फीस। अरे हाँ, वो तो ठीक है बा, लेकिन अब कहाँ से हम 5,000 के व्यवस्था करी इतना जल्दी? अरे अपने में से टकलहवा से मांग ना लिए तू, इतना रुपया कमात है। हड़कौतू अड़कौतू ना आवा का? अरे हड़काई तो है ये। चलो ठीक बाटे, हम व्यवस्था कइ के दिया था 5,000। पक्का? हाँ हाँ पक्का। चलो रखा फोन। और हो मलकिन? अरे मोरी माई हो, ई कहाँ से आएगा टकलहवा? केसे बतलाती रही हो मलकिन? हमरे भैया फोन किहे रहे, वनही से बतलाती रहन। हे लावा दिया मोबाइलिया, हमहू तिनची बतियाई ली। अरे कटि गवा फोनवा, अब का बतलाई लिया बा? अरे कटि गा तो लगाई ली अब। और हमसे कहे रहे एक ठो नौकरी देखे के ताईं तो बात किहे है, लवा वहू बताई दी वनसे। का बताई दिया बा भैया, हइये ना यहाँ, गए खेते। अरे खेते गए तो मोबाइलिया तो सथवई लेहे होइहैं ना। हे लावा दिया बतियाई ली तिनची। अरे मोरी माई हो, मोबाइलिया दे दिया, तई टकलहवा नंबरवा ना देखे लिए। अच्छा फोने वोने के बात छोड़ा, ई बतावा आज हम फेशियल कराए का ही, कैसे लागत हई? फेशियल कराए का है? अरे मलकिन तब्बे तो कही काहे इतना चमकतिया है, एकदम लल्लन टाप लागती है, लल्लन टाप। अच्छा चला रहे दिया, अब तारीफे करे काम ना चले, हमका 5,000 रुपया दे दिया। अरे मलकिन तू 5,000 का 10,000 ले लिया, लेकिन का करबू तू 5,000 के? अरे मोरी माई हो, का बताई, साड़ी खरीदब, साड़ी। अच्छा साड़ी लेबू। अच्छा बताओ कौने महा के साड़ी तुमका चाही? हम जात है यही लागे दुकानी लेके आऊ। अरे बापा रे, अब तो पैसा ना मिले। अरे नाई, जौने दुकानिया पर हम साड़िया पसंद किए हैं, उस दुकानिया तू देखे नाई है, हम जाब ले आऊ, पैसा खाली भेज दिया बस। अच्छा हना लिया मलकिन मोबाइल और 5,000 अपने में भेज लिया, दे तब तक हम हाथ मुँह धोए आई। अरे वाह, ई तो रुपया खजानवा मिल गवा। कहे यहाँ 5,000 भेजे का, चलत है इकट्ठे लाख डेढ़ लाख भेज लिए अपने पर, ताकि जब हमार बॉयफ्रेंडवा पैसा मांगे तो अपने मोबाइल से पे कर दिया करी, इनसे मांगे के जरूरत ही न पड़े। ए हाँ, 1,50,000। होइगा मलकिन, लव हमें दिया मोबाइलिया, हम जाई, फोन आए रहा ऑफिस में। अच्छा जात हा, तो लौटे लागे तो हमरी ताई चाट बनवाए आया गरम गरम तीत तीत, और गोलगप्पा बंधाए आया, और मन कहे बर्गरवा लेहे आया। बस यह इतना चीज, और कुछ नहीं चाही? अरे केरा, सेव, संतरा, मौसम्मी से पूरी फ्रिज भर देहे यहाँ, खाइन नाई पाइत कुल, काजू बादाम डिब्बा में सरत बा, अब कुछ और न लेके आया, वो खाली चटवा लेहे आया, तीत तीत गोलगप्पवा और बर्गरवा। हाँ हाँ, हम सब ले आउब, तू अपन अच्छे से रहियो, खाए पी के आराम किहियो। लेकिन हाँ, एक चीज तो बा, ई टकलहवा हमका मोहात बहुत। खाली देखाइन में नाई नीक बा, बार तो मुड़े भर के झरिगा बाटे, चपा गंजा भवा है, मुँह तो बिहतुइया अस लागत है। हमार बॉयफ्रेंडवा नंबर एक के बा, एकदम पूरा हीरो। उहो तो हमका खूब मोहात है, ओकरी केतना थोड़ा ये मोहात है। हेलो। अरे हाँ डार्लिंग, पैसवा के व्यवस्था भई कि नाय? अरे पहले अपन मोबाइलिया चेक करा, 10,000 भेजे है। अरे वाह हमार डार्लिंग, 10,000 भेज दियो। अच्छा ठीक बा, फोन रखा, रखा, जाई फीसिया जमा कई के आई। अच्छा ई बतावा, जब पढ़ के पास होइ जाबा और तोहार नौकरिया लाग जाए तो हमसे बियाहवा करबा कि नाय? अरे डार्लिंग, तू हमरे पढ़ाई के पूरी खर्चा देखत यहा, और इतना हमका मोहात हो, अब काहे ना बियाहवा करब, तुहिन से हम बियाहवा करब। हाँ, मन लगाए पढ़ा और जल्दी से तोहार नौकरी लाग जाए, फिर हमसे बियाह करके हमें भगाए ले चला हियाँ से। ई टकलहवा हमका तिनचौ नीक लागत नाय, बस खाली उहे तोहरे पढ़ाई की वजह से पैसा लिए के मारा हम हियाँ रुकी है। अच्छा चला ठीक बा, फोनवा धरा, नाय हमार जेठनिया बड़ी जासूसी बाटे, उ कहूँ सुनी ले ना तो बवाल होइ जाए। चला ठीक बा, bye bye darling. Bye bye, all the best जानू। का बताई बहनी, जब हम सुनी थी तब ही हमार छोटकी केहू से बतलातीन रहत है। जैसे हम ओकरे लगा जाई थी तैसे हमरे लगा से हटी जात है, और जैसे हम ओकरे लगा जाई थी बहनी तैसे उ तुरंत हट के अंतई चली जात है। जब हम कही थी कि केके फोन आ, तो कहे तोहरे देवर के तो हुए। अब बहनी जब हमरे देवरवा से बतलाथी तो का करे आड़े वालते बतलाथी, हमरे सामने ना बतलाई सकती। बहिनी, हमका त दाल मा कुछ काला लागत बा। हमई लागत बा, ई हमरे देवरनिया केहू से चक्कर चलत बा। आ एकर नैहरे से चक्कर बा, काहे से हमरे टोला मोहल्ला में एस केहू देखाबे नाई करत। अब अगर होबो करत त कहियो न कहियो जरूर ताकी झांकी लगावत, लेकिन ई ऐसन कुछ बात ही नाई हमें देखात बा। हमई लागत ई नैहरवा से अपने सेटिंग भिड़ाए बा। चला बहिनी, ई कहा नाई ना, चोर केतना चोरी करे, एक दिन पकड़ा जरूर जात है। एक दिन इनका पता तो हम लगाइन के रहब। देखी कबले हमसे बचत है। बतावा, ई जोर घाम हुअत बा, अब बछिया वही दुआरे बांधी बा। एक्को मिला ना कहे होइहैं कि ला छाहे में बांधी दी। अरे, जेतना सुख बा, वतना ये सब जनी सुकुवार होइ गए हैं। जाई हमही बांधी दी, नाई हमार बछिया ई घाम मरी जाए। जरा जाए जवन चटकउआ घाम निखरा बा। इहे तो हुए हमारी जान, हमरे गर्लफ्रेंडवा घरा। हमइ लागत है, ई हमरे गर्लफ्रेंडवा बुढ़िया हुए का? इनके घर मा हमका केहू जनबो पहचानबो नाई करत। अब कवन दिमाग लगाई, इनके घर मा हलई मिले। पाए लागी मौसी। अरे भैया, के हुआ तू? तोहका तो हम नाई चिन्हत हई। अरे भैया, हमरे तो एको बहिनिया ही नाई ना, तब तू कौने बहिन का बेटवा हुआ? अरे मौसी, तू जान ना पावती हा, तोहरे पतोहिया के जौन माई यहाँ, उनके बहिन के बेटवा होई। ए मौसी, भितरिया न बलौबी कि यही दुआरवे कुल हाल चाल पूछ लेबी? अरे अम्मा, अंदरवा में बलौबू कि यही दुआरवे खड़े खड़े पूछ लेबू कुल? हमका लागत है दुल्हनिया के मौसी के बेटवा हुए। ले चली देखी, अब्बे होइहैं त अपन चिन्हबै करिहैं। अच्छा आवा भैया, फिर चला बैठा भीतरिया। अच्छा ई बतावा भैया, तू बड़की पतोहिया के मौसी के बेटवा हुआ कि छोटकी पतोहिया के? अरे बाप रे, हम तो इहो ना जानी कि बड़ी हुए कि छोटी हुए। लावा अंदाजा मार के बताई, जौन होए तवन देखा जाए। हे अम्मा, तोहरे बड़की पतोहिया के। अच्छा अच्छा, ठीक बा भैया, तू बैठा, हम जाए वैसे कह दी बलाए लाई तोहरे दीदी का, और वैसे दाना पानी कह दी लेहे आवे। घर वर तो बड़ा वीआईपी बनाए बा सार, खाली मुड़वा में बरवा ही नाई ने। बहुत कोशिश करन, लेकिन पता नाई लगाए पावत हई का चक्कर बा हमरे देवरनिया के। बड़की दुल्हनिया, का बा अम्मा? चल, तोरे मौसी के बेटवा आया है। हमरे मौसी के बेटवा? अरे अम्मा, जैसे तोहार माई अकेले है, वैसे हमरो माई अकेले है। हमरे मौसी तो हइये ना है न का। आ का जानी मोटका, हमहू तो ना चिन्हत हई। होइहैं इतियावत पितियावत केहू। चला देखबू? हाँ, चला अम्मा, देखी तो। अरे अम्मा, ई के हुए? इनका तो हम चिन्हते नाय हई। अरे भैया, के हुआ तू? कहाँ से आए है? ओहो, हमरी जान उ घर के छोट पतोह हुए, गलती होई गई। ए भैया, तू कहत रहे हमरे मौसी के बेटवा हुआ, आ हमरे मौसी हइये नाय हई। आ दूसरी बात, हम तुमका चिन्हते नाय हई, कहाँ से आवत है? हाँ भैया, के हुआ तू? तुमका पहली बार हम देखत हई। अरे अम्मा, यही ना हुए हमरे मौसी के बिटिया, तोहरे और को पतोह हईन, वनका बलावा, वही हमरे मौसी के बिटिया हुए। अच्छा ठीक बा भैया, बैठा, बलाए लाई फिर पहले छोटकी पतोहिया का। अरे बहिनी, हमरे एक्कै ठो मौसी हैं, और उनके खाली बिटिये बिटिये हैं तीन ठो रे, बेटवा हइये ना है, कहाँ से हमरे मौसी के बेटवा आए गए? चली देखी तो। अरे मोरी माई हो, यही कहाँ आई गई? छोटकी दुल्हनिया, चिन्हत है कि ना अपने मौसी के बेटवा का? अरे हाँ अम्मा, चीन्ह लिहन। अरे जिज्जी, कब से हमार भैया बैठा है यहाँ आए के, आ तू इनका तब पानी वानी नाहीं दिहू। चला भैया, कमरा में बैठा हमरे, तू कुछ पानी वानी लेके आवत है हम। ओहो अम्मा, ई कवन सहूर हुए? दाना पानी मनई बहरे करावत है कि कोठरी में लेके जात है? अरे मोटका, तोहरे अन्नासा शंका दाबे रहत है। अगर मौसी के बेटवा हुए तो का भवा? आई हुए ये बूढ़ा, हमसे कवन मतलब है, मौसी के बेटवा हुए चाहे फूफू के बेटवा। ओहो अम्मा, 3 घंटा होई गवा, अब दरवाजवा बंद कइके वही अपने भैया का दाना पानी करावती हैं। और ना तो रिश्तेदार आवत है तो मनई बहरे बैठाए के दाना पानी करावत है कि वह कोठरी में लेके जात है। अरे मोटका, तोहरा झूठे शंका दाबे रहत है, मौसी के बेटवा हुए तो का भवा? नहीं अम्मा, हमरे शक हुआ बा, काहे से छोटकी के बहिन के बियाह में जब हम गए रहन है, त ई एका त हम कहियो ना देखे रहन है, इनके मौसी के बेटवा का, कौने मौसी के बेटवा हुए ई? मान लिया मौसी के बेटवा हुए, त मनई दुआरे महारे बैठा थे, घर के मनई के लगे कि कोठरी में बंद कइके लइ गए ही, हुआं बैठाए हैं। बतिया तो सही कहती हम मोटका, लेकिन तू शंका बहुत करत हू। रह जा, हम ही देखी आवत हई, का बात बा, का ना। ये अम्मा, का तू जाबू देखे? लावा हम ही देखी आई। नहीं मोटका, तू बैठा, हम जात हई देखे। ठीक बा अम्मा, जा तू ही देखी आवा। ये मोटका झूठे हमरे छोटकी पतोह के ऊपर शंका केहे रहा थिन। अब मौसी के बेटवा हुए, अपन हाल चाल पूछत हुए, टेम नाई लागत। दाल में कुछ काला जरूर बाय। हाँ, चलत हई, हमहू दरवाजा के लगे खड़ी होई के वानाब। बतावा, तुहका हम मिनहा कहे रहन है कि जबले हम मिस कॉल न करब, तबले फोन न किहा। और तू भी हमका बिना बताए हमरे घरे चला आए, हमसे मिले। अरे काव करी डार्लिंग, एकदम तोहरे बिना हमरे एकदम चैन ही नाई रहा, एकदम रहाइसी नाई होत रही। तुमका देखे बिना हम जीन नाई पावत रहन, काव करी? अरे मोरी मैया हो, का है बूढ़ा? अरे ई बताओ, ई कौने मौसी के बेटवा हुए, कांधे हाथ धइ के बतलाता है? मौसी के बेटवा हुए कि कौनो और हुए रे? अरे नाही अम्मा, हमरे मौसी के बेटवा हुए। आ ये तो ना हमरे सब में चलत है। का होई गवा, कंधवा फथवा धइ के बतलात रहे त? ई कुल तोहरन खिया चलत होए, हमरे हिया नाई चलत। आई जा, यही लागे हम अपने बेटवा के बलावत हई। भैया, ए भैया, अरे दौड़ आओ तो। आई रे मोरी मैया, जाऊ छिन्नी गाड़ू, लागत बा पिटवाई दिया बा तू। का करे तू हिया आवे लाग्या हा? अरे डार्लिंग, का करी, हम तोहरे बिना रही नाई पावत रहन, वही मारा चला आया ना, अब काव करी? अरे मोरी माई हो, अब आई जइहे त का होए? अरे कहाँ है भैया, जल्दी आओ। अरे का भा रे माई, काहे चिल्लात है? अरे भैया, आवा देखा है तोहर नानी जवनिया है, एक आदमी के का बलाए हैं, कहत रही हमरे मौसी के बेटवा हुए, आ दोनों जने चपक के बैठ के बतलात रहे कांधे प हाथ धई धई। का रे सारे, के होत है, के हो? हाँ? कौने मौसी बेटवा हो इनके? अरे, तू ना जानते, हमरे गुजरात वाली मौसी के बेटवा हुए। अच्छा, गुजरात मा तोहार मौसी कहिया से रहइ लागी? अरे, वही तो कहिए से रहा थी। हमरे मौसी के बेटवा हुए, काहे तू सब शंका करत है? अच्छा, मौसी के बेटवा हुए त तोहरे कंधवा प हथवा धई के बतलाई है चपक के? अरे, का होइगा, मौसी के बेटवा हमार भैया तो हुए। ये तो ना हमरे सबके चलत है। तोहरे ई कुल चलत होए, हमरे खिया नाई चलत। के हो रे सारे, तैं के हो? कहाँ से आए हैं, हैं? अरे भैया, हम इनके मौसी के बेटवा ही हुई, और गलती होइ गई, जौन हथवा कंधवा धई के बतलाई रहन, माफ कर दिया भैया। उठ सारे, उठ, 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 निकल यहाँ से, निकल, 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 दफा होइ जा, दोबारा हमरे दुआरी नजर ना आया। मौसी के बेटवा हुआ चाहे मौसी के बेटवा हुआ। हाँ भैया, जात हई, जात हई भैया। भाग सारे, भाग, भाग। अब कहो नानी, ई कौन सहूर आटे? ई मौसी के बेटवा, फूफू के बेटवा आवे त कोठरी में दरवाजा बंद कइके उनका दाना पानी करावा। अरे, तो हमरे मौसी के बेटवा हुए तो का भवा? आज तो माफ कर दिया था, दोबारा अगर गलती भई ना तो पिठिया काट डराउब। चला नानी, अब्बे हम पता लगाई थी कौने मौसी के बेटवा रहे तोहरी। बताओ कहाँ बा एकर घर? अरे, ओकर घर बहुत दूर बा, तू जनबा ना, तू जाए ना पाउबा। और काहे परेशान हुआ था? घामे में से आए रहा बेचारा, वही मारे हम कहनी घर में बैठी जाती जी, पंखा उंखा चलाए दी, आ हवा लागी जाए। जौने मौसी के बेटवा ये हुए, उनका नंबर हमका दे दिहू, उनसे बात करब। ये ऐसे के तोहरे सहूर सिखाए जात है, हाँ? बहिन हुए चाहे जे हुए, ससुर में जइहे तो कांधे प हाथ धई के बतलाई है। अरे जाए दिया भाई रहा, काहे इतना भड़का था? भाई हुए। अरे अम्मा, दाल में कुछ काला बाय। अंतिम दाएं तुहे वार्निंग दिया था, दोबारा गलती की हो तो फिर समझ ले रे। हाँ, हाँ, ठीक बा, अब ना गलती होई। चल माई। अरे मोरी मैया हो, कौनो खान झूठ ऊठ बोल के अबकी तो बचाए ले गए। अब दोबारा अगर ये उछिन्नी गाड़ा अगर आए जाए ना, तब तो हम गए काम से। का बताई, हमार बुढ़िया हमका इतना मानत ही रही कि जीव से ज्यादा, लेकिन आज तो एकदम आग बबूला भई बा। कैसे बुढ़िया के मनाई? ये अम्मा, मूड़ उड़ पिरात बा तोहार, लावा मीज दी। चलिन जाए हमरे लग से, बात ना किहू हमसे। बतावा, इतना हम तोहरे ऊपर विश्वास करत रहन, आ तू इतना विश्वासघात किहू हमरे साथे? अरे नाही अम्मा, जैसन आप सब जने सोचत हइन ना, वैसे कौनो बात ही नाही ना। हमरे मौसी के बेटवा ही रहा, मौसी के बेटवा रहा। चपक के बतलाती रही बैठ के, कंधवा प हथवा मिलाई के, आ कहती हम मौसी के बेटवा रहा, डार्लिंग डार्लिंग करत रहा। अरे अम्मा, डार्लिंग ना कहत रहा, बहिनी कहत रहा। अरे चला, चली यहाँ हमका सिखावे। अरे नाही अम्मा, सही हम कहत है, झूठ ना बोलत है अम्मा, हमरे मौसी के बेटवा ही रहा। हे अम्मा, हमार बतिया मान लिया, हम झूठ ना बोलत है अम्मा। बस कौनो बात ही ना अम्मा, जस तोहरे सब सोचत है। हाँ ठीक बा अम्मा, दोबारा ऐसे गलती ना होए। अरे राम हो, कैसे झूठ ऊठ बोल के बुढ़िया के पटाई लिहन, अब मामला सही बा। का बताई, आज हमार पकौड़ी बहुत जोर खाए के मन कहत बा। जाए देखी छोटकी से कहि दी, पकौड़िया छान दिए चार ठो और गरम गरम चाह बनाई दिए, मस्त खाए ली। छोटकी तो हरदम अपने कोठरिया में हली रहत है, जाई बलाई लाई, कह दी पकौड़िया छान दिए। देखी पहुँचे कि नाहीं पहुँचे अबहीं। हेलो, अरे पहुँचे कि नाहीं पहुँचे अबहीं? हाँ, पहुँच गएन, लेकिन बड़ी दिक्कत होइ गई रही। तेल खतम होइ गए रहा गाड़ी में के, 50 रुपया हमरे लगे रही, कौनो खान गएन भरायन, तब वही लागे आयन घरे। अरे, 1.5 लाख रुपया तोहरे खाता पर हम भेजे रहन, कुल खतम कइ दिहा। अरे, त जानत यहाँ इतना महंग महंग ट्यूशन लगवाए है, वहमा कुल के फीस ना जमा करे के रहत है, कुल फीसिन में चला गा। अच्छा, ई बतावा, तुमका कवन जरूरी रही हमरे घरे आवे का? हम बिना फोन के तू आए के पहुँच गया। यह जान लिया, कैसे कैसे हम झूठ बोल बोल तुमका बचाए है। हमार बूढ़ा उढ़ा बहुत गुस्सानी है, वो तो कहा अपने बूढ़ा कौनो खान मनाए दनाए के वहीं का आवत है। चला ठीक बा डार्लिंग, कौनो खान बचाए लिहू। लेकिन का करी डार्लिंग, जियरा नाई लागत तो हम आई जाई थी। नाही, अपने जियरा के मनावा, अब आया वाया ना, नाहीं बहुत दिक्कत ही होई जाए। अरे डार्लिंग, का बताई, तोहरे बिना जब हमरे चैने ना आवत तब हम भाग के चला आई थी। अब प्यार किया तो डरना क्या? हाँ, वो कुल ठीक बा, लेकिन तिनची लिमिट में करा, जवन करा। अब अगर ऐसे तू करबा ना, तो हम पकड़ाए जाब। और जवन ई पैसा तुहे भेजत है पढ़ाई करे ताई, अक्को न भेज पाउब। अरे मोरी माई हो, वैसे हमका तोहरे सथवा भाग के जाए खइये बाटे, बियाहवा कराइन के बा, लेकिन अब्बे ऐसे पकड़ाए जाबे अपने दोनों जने, तो हियाँ से खदेर देइहैं, तब बतावा कहाँ पैसा पाउब और कहाँ से तुका पढ़ाउब? अब हियाँ है तो हियाँ से पैसा ले ले, तुहे भेज दी थी, फीस फाटा जमा कर दिया था, तू पढ़ लिया था, बिहान का अपन नौकरी सौकरी लाग जाए, तब बढ़िया मजे से अपने दोनों जने बियाह कर लिया जाए, का टकलावा चुंडावा के छोड़ दिया। अच्छा, ई बतावा, नौकरिया पाए जाबा तो हमसे बियाह करबा कि नाहीं? अरे डार्लिंग, एकदम पक्का बा, तुहिन से हम बियाहवा करब। मने गहना वहनवा लेके भाग अउबू का? हाँ, और का, कुल गहना बटोर के धरे है और रुपया मजे का बटोर ले है। कुल लइके भाग जाओ, दूनो जने बियाह कर लिया जाए, ऐसे रहा जाए। एका टकलावा चुंडावा के एकदम हम ना पसंद करते, एकदम हमार एका देख ली तो हमार खून खौले लागत है। हाँ, ठीक बा, तू तैयारी करे रहा, और हम नौकरी पाई जाई, बस तुरंत अपने सबके काम फाइनल। अच्छा ठीक बा, अब धरा फोन हो, ना हमार जेठनिया जौन बा ना, उ हरदम जासूसी लगाए रहत है, कहूँ सुनी ना लिए। अच्छा नानी, ई खेला खेलतिया है। चलत है अपने देवरवा के बताउब, बहुत अपने मेहरी के ऊपर विश्वास करत है। का बा भौजी, मारे हाँफत डाँफत आवतिया? अरे भैया, अरे भैया, जवन चीज हम देख के आवत हई, हमरे काने भी आँखी विश्वास नाई होत बा। हे देवर जी, तोहार मेहररुआ का जनी कौने से बतलाती रही। और कहत रही फोनवा में कि ओका टकलहवा चुंडहवा हम पसंद नाई करीत, ओकरे साथे ना रहब, और कुल गहना वहना लइके भागी आउब तोहरे लगे। देखा भौजी, तू बार बार हमरे मेहरारू पे कलंक न लगावा करा। जब से ओकरे मौसी के बेटवा आए गए रहा, तिनची तू सब जनी गलती पाए गई, तब से हमरे मेहरारू के लगाए रहतिउ। अरे देवर जी, हम सही कहत हई, झूठ नाई बोलत हई। चुप रहा भौजी, फालतू वाली बात हमसे किहू ना। बहुत तू हमका हमरे मेहरारू के देख के जरतिउ। उखल परा उछिन्नी गाड़ू, ना माना हमार कहा, ना मूड़े पे हाथ धई के एक दिन रोया तब कहे वही लागे, भौजी काव कहती रही। हाँ, हाँ, जब रोउब तब रोउब, देखा जाए। बड़ी आए हैं। क्या आप ही का नाम गया प्रसाद है? हाँ भैया, हमरे नाव बा गया प्रसाद। कहा, का बात बा? कुछ नहीं, जो आपने एग्जाम दिया था उसमें आप पास हो गए हैं, आपकी नौकरी लग गई है। अरे का कहत हा साहब, हमार नौकरी लग गए? हाँ, आपकी नौकरी लग गई है और आप परसों से ज्वाइन कर सकते हो। बहुत बहुत धन्यवाद साहब जी, बहुत बहुत धन्यवाद। It's okay. हमार नौकरी लाग गए, आज इतना हम खुश है, इतना खुश है कि का बताई। लेकिन हमार नौकरिया हमरे गर्लफ्रेंडवा की जाती लाग गया। चलत हई आज ओका सरप्राइज दियब, जात हई ओकरे ससुरारी। लेकिन बड़ी दिक्कत बा, पिछली दइया मौसी के बेटवा बन के गए रहन तो पकड़ाई गए रहन। अब की लागत बा दूसर जुगाड़ लगावे के पड़ी। रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस चुनेगा दाना एक दिन, कौआ मोती खाएगा। अरे बहिनी, केहू बा हो? के हुआ बहिनी, कहाँ से आवत यहाँ? अरे दीदी, सुने हई तोहार देवरनिया बड़ा नीक नीक ब्लाउज सियत है, ब्लाउज सिखाए आए हई। हाँ बहिनी, हमार देवरनिया बहुत डिजाइन डिजाइन का ब्लाउज सियावत है। जा कोठरिया में बाटे, जा सीख लिया जा। अच्छा ठीक बा दीदी, चला कम से कम मोटकी चीन्हिस तो ना। केकरे घर के मेहरारू हुए हम नाई चीन्ह पावत हई। आई हुए बहिनी, कौनो नई नुअसरी हुए कि जा। अरे बहिनी, पठाई दिहन बेचारी का, का जानी कमरा वमरा चीन्हत है कि नाई। लावा जाई हम बताई दी। छोटकी, ए छोटकी। का आय जिज्जी? ए छोटकी, अपने गउँवा मा से एक जनी आए हैं ब्लाउज सिखाए, इन्हीं सिखाए देहे तो। अच्छा बहिनी, हम जात हई, सीख लिहो ब्लाउजवा। के हुआ बहिनी, कौन ब्लाउज सिखबू? अरे जानू, हम होई हम। आही रे मोरी मैया, तू फिर आई गया? अरे जानू, का बताई, इतनी बढ़िया खुशखबरिये बा कि हम अपने आप का रोकिन नाय पायन। हमार नौकरी लाग गए। अरे वाह, ई तो बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया। अब जल्दी से बियाह करा और हमका हियां से लइके चला। हाँ, हाँ जानू, तुमसे बियाह करब और दोनों जने बढ़िया ऐश से रहा जाए। अब तू नौकरी पाई गया, अब एका टकलहवा चुंडहवा के छोड़ दिया, अब कुल गहना गुरिया लइके भाग चलो, अब बढ़िया मंदिर में बियाह कइके दोनों जने ऐश से रहा जाए। अरे या मोरी माई हो, अरे मोरी मैया हो, हम तो कहीं हमरे गाँव कौनो मेहरारू आ। दहिजरा पुतऊ, तब की मौसी के बेटवा बन के आए रहा, अब की साड़ी पहिर के आए है। अम्मा, हे अम्मा, अरे अम्मा दौड़ी आवा। देवर जी, ए देवर जी, अरे जल्दी आवा। अरे मोरी माई हो, अब का होए? का बा मोटका, का बा गुहार मचाए है? अरे अम्मा, तब ना जौन सड़िया पहिर के आई ही, उ मेहरारू नाई रही, मनसेधू रहा। मनसेधू रहा? कहाँ बा? अरे अम्मा, उहे मनसेधुआ हुआ है, जवन तब की इनके मौसी के बेटवा बन के आई रहा। यह देखा अम्मा, यह देखा। हम तो कहीं सिलाई सिखाए आए हैं। ये दहिजरू पुतऊ आए रहे रासलीला रचावे। का रे हरामजादी, ई सब का बा? अरे कुछु ना, हमार माई हाल चाल लिए ताई पठाए रही, तो उहे तोहरे सब गुस्सा थे तो साड़ी पहिर के आए रहे। हरामजादा, केतना तू हमसे झूठ बोलबू, आय? रहि जा, पहिले इनका सरऊ का कूटी। हाँ, मारा देवर जी, मारा। हरामजादी, बोल, बोल सच्चाई का हुए? टकलहऊ, चुंडहऊ, अपन मुँह देखे है, हाँ? मुँह बा तोहार हमें राखे लायक? हम तुमका एकदम ना पसंद करित, तोहरे साथे हम बिल्कुल ना रहे चाहित। हम एनहीं पसंद करित ही, एनहीं साथे जाब। का तू कइ लिया बा? अरे मोरी मैया हो, अरे माई तो हमार कुल इज्जतिया लइ लिहिस। ए भौजी, कहिए तू कहती रही, लेकिन हम तोहार कहा नाय मानेन, तब आज हमें ई दिन देखे के पड़ा। अरे भौजी, पकड़ा ता एका सारे का, बलभा आज हम एका मारब। हाथ लगा के देखावा, बताई तो हाथ। पकड़ लिया भौजी, पकड़ लिया, मारा, मारा सारे। उछिन्नी गाड़ू, हमरे घर में हलके हमरे घर के इज्जत से खिलवाड़। भतार काटा, हमार हाथ तुरबू, ले, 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 तहू ले। अरे मोरी माई हो, अरे बापा हो, अरे मैया हो। मार मोटकी मार, और मार भतार काटी का। इनके टिर्राहा के ऊपर हम इतना विश्वास करत रहन, अपने बड़की का हरदम हम बोला करी, ओका हरदम चार गारी दी, लेकिन हम ऐसा नाहीं जानत रहन ई टिर्राही इतनी कलाकारी बा। कहत हई जीजी, बस अब हाथ ना उठाई, बताइ दियत हई। अरे भौजी, तू डेरायु ना, मारा, हमारी तरफ से मारा। अरे हे, हम बड़की जीजी के रोके है, तू जल्दी से भाग लिया, नाहीं बहुत मारिहैं तुमका। जा, और जल्दी आया, हमका भगा के लेके चला। भाग के जाबू हरामजादा, भाग के जाबू, हाँ? जा, जा, भाग के जा, गहना लेके जाबू नानी, गहना लेके, हाँ? हरामजादा, भाग के जइहैं। हाँ, हाँ, टकलहऊ, चुंडहऊ, चपड़गंजऊ, हम ना रहब तोहरे पे, हम जाब वही साथे, का तू कइ लेबा? जात हई, यही लागे फोन कइके बुलाऊ, यही लागे चली जाब। देखी तू का कइ लिया था। अरे मोरी माई हो, हमार जिंदगी सत्यानाश कइ दिहिस। अब तो खुले आम पंगा लइ लिहन, अब हमें केहू के डरी नाहीं ना। तो नौकरी पाइन गबा हमार गर्लफ्रेंड है, अब चलत हई बलाइ लिया, वही साथे जाए के रहब। हेलो। हाँ, केथुक ताईं फोनवा करे हयू? का? ऐसे कैसे तू बात करता है? केथुक ताईं फोनवा केहे हई? अरे अब तहार नौकरिया लाग गए बा, अब आवा हमका लइके चला भगाई के। बियाहवा करबा ना हमरे सथवा? का कहियो? का करे तुमका हम भगाए के लइके आऊ? अरे हम अपने मनसेधू क सारा पैसा चोराए चोराए तुमका भेजन, और तू पढ़ाई किहा, पढ़ाई करके नौकरी पाया, और नौकरी पाए गया तो कहत हा कि काहे तुमसे बियाहवा करी? अरे माई रे माई। हाँ मानत हई, तू जौन बतिया कहत हा सही बा, तोहरी वजह से हम नौकरिया पाए हई, लेकिन काव करी, बड़ी गड़बड़ होइ गई बा। हमरे घर वाले इहे कहत हैं कि अब तू इतनी बड़ी नौकरी पाए गया, तो वैसे टिर्राही से बियाह करबा? काव कहे? हम टिर्राही हई? अरे हम नाय, हमरे घर वाले कहत हैं। और इहो बतिया सही बा, अब हम इतना बड़ा नौकरी पाए गए हई, तो तुमसे बियाह कइके हमें कौन फायदा बा? अब हम कौनो बढ़िया डीएम एसडीएम से बियाह करब कि हमार पापा तय कइ दिहे हैं, बढ़िया जिला अधिकारी बा, वही से हमार बियाह होए, हम तुमसे बियाह उआह ना करब। अरे मोरी माई हो, ई का कहत हा तू? हाँ, हम सही कहत हई। अरे, जब तैं अपने मनसेधू क नाय भये, ओकर सारा पैसा लूट लूट हमका दे देहे, तो तोर कौन विश्वास बा? बिहान के तो हमरो साथे धोखा कइ सकत है, तिसरका केउ मिल जाए, वही साथे सेट होइ जाबी। अरे मोरी माई हो, ई का कहत है? तोरी वजह से हमार घर बर्बाद होइगा, हमार सास नाराज होइगे, हमार जेठान नाराज होइगे, हमार मनसेधू नाराज होइगा, आ तू कहत हा हम लइके जाबे न करब? अरे भले तो बर्बाद होइ गए, भले तोर घर दुआर बिलाइगा, ये तो हम चाहत रहन है। अरे मोरी माई हो। तब तक तहीं से कहत रहन है कि बियाह ना कर, तै तै हमका छोड़ के अमीर घरे बियाह कइ लिहे है, हैं? तहीं से बदला लिए के मारा हम तहीं से दोस्ती बनाए रखेन है। अब तहीं से हमार कौनो मतलब नाहीं ना, अब हम नौकरी पाए गएन, अब तै रफा दफा हो। अरे नाहीं, ऐसा ना करा, हम कहाँ जाब? हमरे घरहू वाले अब हमका ना रहे देंगे, आ तू छोड़ दिया था, हम कहाँ जाई? तै जहन्नम में चली जा, वैसे हमसे मतलब नाहीं ना। रख फोन, दोबारा हमरे लगे फोन करे कोशिश ना किहे, आजे हम तहिका ब्लॉक करब। अरे मोरे मैया हो, दहिजरा पुतवा गजब हमका धोखा दीस। अरे मोरे माई हो। बहुत सही, बहुत सही, तोहरे साथे इहे होए के चाही। चल निकर, निकर हियाँ से, पतली गली पकड़ के निकर, हमरे दुआरे तै न रहू एकदम। तोर शकल हम ना देखे चाहित अब। अरे हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। तू माफी दिए वाला काम ना करे है, पतरकी गली पकड़ा और निकल लिया हियाँ से। हमरे घरे तोहार ठिकान ना है ना। जा भागा, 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 भागा जल्दी।